ला झली ला दे। ला भरी। अरे यार, हम जंगले फंगले झाल तोसी नाहीं मंगाए रहे हैं यार, मम्मी सड़िया ला झली सिए न, उ वाला मंगाए रहे हैं। अच्छा, जौन अम्मी सड़िया झली सिए रहे, मंगा रहे हैं? हाँ। आ यार, तू पहले ना बता पाया हमका, हम तो फालतू गया तो यहाँ से काट को कलैया तोका दे। तोका ना समझ में आप बेसी में भूसट हो। कहाँ बाटे हो सुमित? हियाँ आउते यार। का हुआ, कैसे बुलावत बाटे हमका? जो है भूसा संवरिया में डाल छोड़े हैं, हवा मार उड़ गया, चला उठवा ले आवा। चला। चला। चला भरा भूसवा। भर दही। का, ई का करते हैं? अरे यार, तू तो का भूसा भरा, हम भर के लइ जाते ही। अरे यार, हाथे से कब ले ढोकबे? कम से कम एक झाल ले लेते घरा से। अरे यार, वो पहले ना बता पा, झाल लेता है घरे से, तब पहन लेता है। एक काम करा, जा तू घरे झाल लेके आवा, तब ले हम कुचवा ला बटोर लेते हुए भूसवा से इतरान बा, ठीक? ठीक है, हम जाते हैं ने। जल्दी ये आया। ठीक है। बतावा, हाथे से कब ले भूसा ढोकते हैं? ला झली ला दे। ला भरी। अरे यार, हम जंगले फंगले झाल तोसी नाहीं मंगाए रहे हैं यार, मम्मी सड़िया ला झली सिए न, उ वाला मंगाए रहे हैं। अच्छा, जौन अम्मी सड़िया झली सिए रहे, मंगा रहे हैं? हाँ। आ यार, तू पहले ना बता पाया हमका, हम तो फालतू गया तो यहाँ से काट को कलैया तोका दे। तोका ना समझ में आप बेसी में भूसट हो। एक गहन लावे। एक काम कर, जौन झाल सीख रखा बा, जा लेके आवा। ना ढोआ, कम से कम ढाक तो देबे भूसवा। हाँ, हम ढाक देब, जब चले जाओ तब जा लेके आओ पहले। पहले ना बता पाए हम कौन झाल ले आओ। बतावा, इनका ना समझ में आवत बा, कैसे में भूसा ढोऊ। आज एकर भूसा लगभग खतम कर दे, जौन बचे उहे बचे। ले भरा। ला दे झलियो। हाँ, ला दे। भरा। भरा। अरे यार, कब्बे से अपना भरत बाटी, के भरावत नाहीं ने। हाँ यार, झलियो में सही में नाहीं भरावत बा। रस के पटक के देखे कितना भरान। देखी। अरे यार, झाल उल्टा के भरत है, काव भराए है मेन? एक सीधे के भरा। हाँ यार, सही कहा आपने, हम तो उल्टा करे रहे। लगाओ जल्दी से। ले जाओ का? कितना ले जाई? ले जा फिर। बस और भरा ले होते हैं। इतना बहुत बा, ले जा पहले। इतना बहुत बा। ओका पलट के चलाए, भरावा फिन से। भरावा दा। अब इतना रस के भरे रहे, जने कहा तुम बचा रहे ना, तो कमर जी टूट गया है। तब बेइज्जती नहीं होत बा हमार। तो भरपूर लग गया ना। भर के दे। बस रहा, ले जाना, कमरी सही टूट जाता है। ले जाते यही। नहीं, भूसा भात अबकी लास्ट आप लेने जा, बता देना, हम थक गए बाटी हम। अब ये हम का करे, तो फैलिया ओकर ढंग से। ये रस के भर दे बस, नाव मात्र। काम करे के बहाना थक गया है। अपन लेने जाबे, कहाँ बे, कहू यार? नहीं, बा, देखा अपना मुँह उनका। भरा। भरा। रस के भर दे 2000 रुपया। जा लेके जा। और कुआ? चला तू ही अभी घाम में खड़ा जिन रहा है।